खींच ला टेप, अगर हड्डी तहर छटक गई ना, चिपका ले। सही बात कहा डॉक्टर। हाँ। ई खाली तोरे लगे हम आए हैं। सस्ता में तहर फायदामंद होए एकदम। तबे तो आए तोरे लगे हम पूछ पाछ के। पैरासीटामोल खतम होइ गया यार, पट्टी से दवाई लावे के रहन। आज कुल कमवा ही लेट होइ गया है। आज अगर लेट ना उठा होए तो हमार कुल काम होइ गया था। सब दवाई खतम होइ गया बा, हमको लगता है मंगावे पड़े। इहो ज्यादा ना, छवे गोली है। अगर हम जल्दी से उठा होई तो होइ जात काम। सारे के कम से कम पूजा पाठ कर ले हो तो ये बहुत बड़ी बात रहा। डॉक्टर नमस्ते। नमस्ते बेटो, नमस्ते, बैठे। कौन समस्या है? का बताई डॉक्टर साहब, हमार पेटवा बहुत पिरात है। बेटवा, का वो खाए रहा घरा? घरा हमारे बना रहा बड़े बढ़िया आइटम, वो खा ले, हमार पेटवा बहा जाए। अच्छा बेटवा, रख के आगे आओ, चेक करी तो। ये का कहता है डॉक्टर साहब? बेटवा, तू टेंशन जिन ला, पेटवा ऊपर करा, कपड़वा चेक करी। पेटवा ऊपर करी? बेटवा, हमार का मतलब कपड़वा ऊपर करा, पेटवा में चेक करी। अबे इसका है ना? ठीक है। बेटवा, तोहको बहुत बड़ी समस्या है। कौन समस्या है डॉक्टर? पेटवा होइ गया है तोहरे बवासीर। हमारा तो पेट पिरात है, कहाँ बवासीर होई है? बेटवा, तू समझ नहीं पावत हा। आजकल ऐसे समस्या होता है ना, पिरात रहे मूड़, झरत रहे पेट। तोका एक दवाई देते हैं एकदम देसी जुगाड़ वाला, जाए के हुई सुबह शाम खा, सही होइ जाए। ठीक है। ले एक प्याज, एक मरचा, सुबेरे शाम काट के खाया, ठीक है? हाँ, ठीक है। कै रुपये भाई? ज्यादा नहीं, 30 रुपये। ले। किस 20 रुपये देता है? अरे कुछ छोड़बे ना, गाँव देश मनई आ तब छोड़बे। हिये तू बाजार करे आ गया था ना, ई क्लिनिक है, हिये 1 रुपये छूटत ना दवाई ववाई में। अरे समझा यार, डॉक्टर ले ले यार। का भाई, दवाई ववाई में 1 रुपये छूट मिलत ना है, चम्मर पैसा था। अरे यार समझा, अगली दाई दे दे यार। चला ठीक है, अगली दाई दे दे, हाँ। चल सही। ठीक है, चला। सुबेरे सुबेरे एक जने उबू कर, पूरा पैसा ना देन। गाँव क्लिनिक खोले लायक ना यहाँ। मारते पूरा मूड खराब कर देते हैं गाँव वाले, इतना सस्ता दवाई देते हैं। और डॉक्टर भैया नमस्ते। नमस्ते दादा, नमस्ते। कौन परेशानी है दादा? अरे हमका नींद नाहीं आवत। कब से नींदिये नाहीं लागत है? डॉक्टर साहब, 2-3 दिन से नींदिये नाहीं आवत बा। अच्छा, ये बतावा दादा, तोहरे काहे नींदिये नाहीं आवत? का बताई डॉक्टर, हम सोबे नाहीं के, हमरे नींदिये कहाँ से आए? काहे नाहीं सोवत? का बताई बेटवा, हमरे नींदिये नाहीं आवत, कहाँ सोब? तू ही बतावा। दादा, हम तोहका एक दवाई देती, पूरी जिंदगी खातिर सोवत रहबा। अरे बेटवा, ऐसे नहीं कहा, अरे हमका जिए के है। ठीक है, ला तू दवाई एक खाया, ठीक है? कब? खाली पेट। खाली पेट? हाँ। ठीक है। सुबेरे उठे के बाद खाली पेट एक खाया। ला। इनमें का हुआ है डॉक्टर? गोली है, गोली। दवाई? हाँ। एका सब कैसे खाए पड़े? खाना खाए के बाद खाए कि गरम पानी के कि हम पी ले क्या? ठीक है। ई लहसुन काहे के है? लहसुन भूज के खाए क्या? ओहो, वही समझ में आया। हाँ। आराम हो गया ना? एकदम आराम हो जाए। हम सोवे लागा? हाँ। ठीक है डॉक्टर। चल ठीक डॉक्टर भैया। अरे, अरे दादा, पैसवा के दे? पैसो लेत है? अरे यार, पैसा न लेबै। कै रुपये चाही? ज्यादा ना, 170 रुपये चाही। अरे बप्पा, 170 रुपया? और का? एक काम करना, तू दवाई धइ ले, हमका दूध दे दे। कैसन बात करत है यार, ये सब तो मेन दवाई है। ले। ई बेकार है तब। सब खाए के है दादा, तबे ठीक होए। कुल मिलाए के हाँ। खिचड़ी बनाई देब ना। खिचड़ी बनाए, कुल मिलाए के खा ले। एक बार देखा तो ये गिर पड़ गया। ला। पैसे दे, पैसे जल्दी। इतना सस्ता में दवाई दे दी, तब तुसे यार बौखलान रहा था। हाँ? इतना लेट जिन करा दादा। अरे यार बेटवा, पैसो ही ना आए लागत बा। पैसो ही ना लेके आइया का? एक काम कर, दवाई तू रख के जा। पैसो घरे भूल के लेके आवत ही। ठीक है, जा लेके आवा। ठीक है बेटवा। लेकिन जल्दी आया। अरे आओ, डरा जिन, पैसो लेके भाग ना जा, अभी हम आऊ एक गाँव नहीं में। ठीक है। एक एक दादा हैं, आज चूतिया बना के चला जाते हैं हम के। डॉक्टर चड्ढी ले आए के। गाँव गाँव दादा कहत हैं पैसा कर लाग, हमें चूतिया बना के चला जाते हैं। का बिटिया, तोके कौन परेशानी है? का बताई डॉक्टर, बहुत बड़ी समस्या है। कितनी बड़ी समस्या है? का बताई डॉक्टर, बहुत बड़ी समस्या है। कितनी बड़ी समस्या है, बतावा तो पहले। तू बताई डॉक्टर, हम बनत है सब्जी, पानी डाला सब्जी बन गई। ई कौन समस्या लेके आई हो बिटिया तू? हमारी समस्या है डॉक्टर, सब्जी बनाना ही आवत। हम डॉक्टर है बिटिया, कौनो हलवाई ना है, सब्जी पूरी बनवे तोके सिखाई। रखे ना आलू प्याज मरचा लहसुन। आलू, प्याज, धनिया, मरचा रखे ही, उ सब दवाई है, देसी दवाई, एक ही दिन में ठीक हो जाते मनई। अच्छा डॉक्टर, ऐसे कौन दवाई देते हैं, हमको सब्जी बनवे आवत। बिटिया, हियाँ मरीज खातिर दवाई मिलत है, सब्जी बनवे सिखावे के नाहीं। हम एक मरीज है डॉक्टर, सब्जी बनाना ही होते। बिटिया, ये सब गुण सहूर सीख जात है। ठीक है डॉक्टर, हमको कौनो दवाई दे, कुल हो जाए। हाँ? का प्याज और लहसुन दई थी, 50 रुपया ले ली, कही सब्जी नंबर 1 का बने। हाँ? बिटिया, ई ला प्याज और लहसुन, जाए के जवन चीज बनाऊ ना, उहे मिलाए दू, नंबर 1 का तहार सब्जी बने। ठीक है। ला, और 50 रुपया दा। बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर। ठीक है बिटिया, कौनो परेशानी होई, आवा कर दवाई लेने। ठीक है। ठीक है। हाँ, स्क्रबो तो रखे। चलिए डॉक्टर से दवाइये ले ले, जस पैरे में चोट लग गया, बहुत दिक्कत होता है चले में। जवन जवन समस्या लेके आवत हैं लड़की उड़की भाई से, ये हिसाबे हम अपन क्लिनिक बंद करे के पड़ जाए। कितना दिन हम चूतिया बनाउब सबके कि एक मिला सब्जी नंबर 1 मिले। डॉक्टर भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते भैया। मेरे पैरों में चोट लग गई रही। हाँ। वो एस्करा कराए है। लावा देखी तो। ये देख के दवाई दे देता। अच्छा। हाँ? का देखत हा डॉक्टर? समझ ना का होता है? जानत भैया, ई हाथे का है ने? हाथे का ना हो, गोड़े का है। कौन डॉक्टर है यार तू? अरे भैया, हम तो मजाक करते रहे, देखत रहे, तोका पता है कि नहीं? अच्छा डॉक्टर, गोड़े का है, गोड़े के। ई तहार हड्डियन के ना चिभिया छटक गई बा। का बात है डॉक्टर, जौन एस्करवा करे तो कहे कुछ ना है बाबा। ओका कुछ नहीं पता है, या देखा, या देखा तार। अरे डॉक्टर, ऐसे नहीं बोला ना, हार्ट अटैक आ जाए। अरे भैया, हम सही बताते हैं, जौन घुटना चिभ्भी है, या छटकी, देखा या। देखा भैया? हाँ डॉक्टर, बात तो सही गया था। वो काहे झूठ बोलत रहा है? हमें का पता काहे झूठ बोलता है। तबे हम कही डॉक्टर, अबे बहुत पिरात ही। अबे बहुत पिरात है? ठीक है, ओकर जाए के फिर से एक्सरे कराया। अच्छा। और हम तोका दवाई दे देते, तब तक आराम रहे। एक बढ़िया दवाई रख के दे दे, जाए बताए तो उनका झूठ बोलता हूँ जो। ठीक है, लड़का धरा। इतना मार दर्द करता है, ओका मैं जानता है। कैसो कोई का है, तोरे लगे गिरत पड़त। ठीक है भैया, ला धरा। ई ला सिरप। और ई ला टेप, अगर हड्डी तहर छटक गई ना, चिपका ले। सही बात कहा डॉक्टर। हाँ। ई खाली तोरे लगे हम आए हैं। सस्ता में तहर फायदेमंद होए एकदम। तबे तो आए तोरे लगे हम पूछ पाछ के। हाँ। ई चीज बहुत सही दे यार, टेप जैसे छटके चपका ले, जोड़ ले। हाँ, तुरंते जोड़ ले। हाँ। ठीक बा। और ई ला अदरक। अदरक? हाँ। ई का हो? जब टूट जाए या दर्द करे, रगड़ लेबा ना, रच्चो दर्द ना हो, रच्चो ना। हाँ, तब बा बढ़िया यार डॉक्टर। हाँ, ठीक है। दा, हमें तो पैसे जोड़ ली। अरे, कुछ माउथ दे जाए, एनर्जी उनर्जी खाती, जौने चले फिरे में आराम रहा है। ई ला 500 mg के। कौन टैबलेट है डॉक्टर? ई अइसन टैबलेट है, एक दाईं खाबा तू कुश्ती जिम में जहाँ जावा, कौनो भी उठावे डंबल वंबल ना, सब उठा लेबा। अब जिम ज्वाइन कर ली? ना, जिम जिन ज्वाइन करा, पहले अपन तहार गोड़ ठीक होइए तब। तब गोड़ ठीक होइए तब ही देखा ना। यार, बहुत बड़ा चूतिया है का? ठीक बा डॉक्टर, दवाइया रख के बढ़ाई दे दे, तक उतना दूर से आवे ना, बहुत दिक्कत करत, पैरो दर्द बहुत करत है। ठीक है, तो काम दवाई और दे देते ही। हाँ। डॉक्टर, थोड़ा हिसाब से देहा, जाने दिक्कत ना कराए। ठीक है, हिसाब से देब, मतलब कम दाम में अच्छा माल, ठीक है? कुल तहार 340 रुपया भई बा। 340? हाँ। तो बहुत लंबा बिल बनाए दिया डॉक्टर। लंबा ना है, छोटा है। छोटा है। तो लग जाए परबे करे। हाँ, हाँ। ई केथा का है? ई है कैल्शियम के। हड्डी मजबूत करत का? हाँ, एका पीबा हड्डी मजबूत होए। कै ढक्कन पिए का है? यार, एक दिन में सुबह के टाइम एक ढक्कन, दोपहर के टाइम दो ढक्कन। हाँ। शाम के टाइम ना पिए का है। खाओ का हम समझे ना का है। सुबह के टाइम एक ढक्कन, शाम के टाइम दो ढक्कन। अब ले क्या शाम पिए ना, दोपहर के टाइम दो ढक्कन। भाई, मतलब दोपहर के टाइम दो ढक्कन, शाम टाइम ना पिए का। ठीक बा डॉक्टर। ठीक है। अरे, कुछ कम कर दे यार डॉक्टर। कुछ कम 300 रुपये दे दिया, ओसी कम ना होए। ठीक बा। आराम हो गया ना? हाँ, आराम एकदम हो जाए। आराम हो गया, ओकर बाद फिर एक्सरे कराई ले। फिर एक्सरे करा ले, दौड़े लगबा तू, हल्के में लेता है। ला डॉक्टर साहब, जौन लाए रहे कुल ले लिया। का कुल ले ले? तोहार काम कइ दे है, और केहू कम ना करे। तू चीन पहचान का आदमी यहाँ आवत रहत बराबर, एक तोहार काम कइ दे। ठीक है, नमस्ते डॉक्टर। नमस्ते भैया। आज के दवाई कुल खतम होइ गया। चली हम पट्टी से दवाई लेते आई, बहुत सामान।